ससुर दे देख मारी। अरे माई, ओए भगवती, गोड़वा तोड़ डारे, माटी दिया ना। हे रतिया अन्हरिया में खोला ले केवाड़िया, कि जिया घबराई रे गइल ना, कि जिया घबराई रे गइल ना। सैया मोरा धइले अकवारिया में जिया घबराई रे गइल ना। हे गेहूं माता, तू अबकी बार हमरे खेते में इतना पैदा हो, इतना पैदा हो ना कि हमरे घरे में न रहता। हाँ, अबहीं से हमरे एक बात याद आवत बा। भगेलुआ के माई अपने बेटवन के असन मार डेग लगे रही, अबे तक पहुँचास नाई। ले दाएं भौजी भौजी करत जात जइहें, ले दाएं करेजा फाटत हा। जाए कहि दी इज्जत से मार डेग पहुँचाए देई ना, ठीक न होए। भगलो कम्मी, ए भगलो कम्मी। हे देखा, तू हमरे बेटवा के नाम इज्जत से लिहू, ओकर नाम भगेलू है, भगोला नहीं। हाँ, हाँ, उहै भगेलुआ ही। हाँ, हाँ, ठीक बाटे। अच्छा, ई बतावा, तू का करे आई हऊ? इनका खातिर आई, मार डेग लाए रहू, इतना दिन होइ गइन क्या सन बीते, अबे तक तोहर डेग मन नाई के है से। अच्छा, तू डेगे खातिर आई हऊ? याद रखत बा डेगा, ले जा तू ना। कहो, तू पहिले ई बतावा, हमरे घर से डेगा लाए रहे, चानी अस चमकत रहा, तोहरे घर कैसे पेंट वेंट लग गा? अरे भौजी, तू जनते ही हो, हमारे यहाँ पेंटर रहा, पेंट घोरे वाला बर्तन ना मिलत रहा ना, ये खातिर तोरे डेगा में घोर देन हा। अच्छा चलो ठीक है, घोरे रहन, घोरे रहन, लेकिन तोहर दिमाग ना पूरा इसको का धोई दे, फुहरवन वाला काम करत हो। हे देखा, हमका फुहरवन, फुहरवन जिन कहू, तोहार बेटौना वारे, हमरे बेटवा निकस निम खाए, हम तो भोर से डेगा धोए दे रहे हैं, लेकिन जब पेंटवा लग गा ना, हम सोचे जब हुआ मैं तब धोई। अच्छा हुआ वारे भगवती गाड़ा खाए, रह जा, जात है उनसे मिलित नदी गाड़ उस घरे। हम तो तोहका देवासिन ना रहे, लेकिन तू हमरे के दिन रहो तब दे दीन ही। हाँ जा। जितना डेग ना ले जाए, इतना 72 बात सुनाई दे। इनका देखा भतार गाड़ो के, हमार डेग इतना निक चानी से चमकत रहा, पेंट लगाए गंधवाए दीन। हमार बेटवा का ओकर खी पूड़ी खा ले, ताना मार दीन। अब अइहें कौनो चीज हमरे खिए से लइ लेइहें, तब इनका बताई थी, देबै चार मुँह कइके लइ लेइहें, हट जाइए उके। हे सुनत जा, गुल्ला वाला न होए, ठीक है? ठीक है। जेकर सबसे दूर जाए, उहे यग्गा होए, और जेकर निचके जाए, उ फंसा। ठीक है, यग्गा हम मारब। हाँ, ठीक, मारा। मारब। वाह, उतना दूर गई है मार। रह जा, इनसे दूर मारत ही। तोसे दूर हम मारब। हैं? तू हमसे दूर मरबा? का जानते हैं? अच्छा, मार देबत भाई साहब जानब। अगर मार देत का देबा? अगर मार देहत ना, हम आपन जूता तोहरे नाम कइ देब। जूता पहरे ना आयत का जूता देबा? अरे चप्पलवा ही ले ले है। चप्पलवा का करब, हमने गाड़ी में डालब। हाँ, बस सारे नहीं के। हे, जल्दी लेके आओ बे। ला मारा, इतना दूर मारा ही ना, तुझसे अब राइन न पावत जाबा। ठीक है, ए मारा हो। मारत ही। अरे चुनकी हाथ, तू ससुर का डकाई पाऊबा, मारा। का भा, फाट गे? रह जा, देखावत है, केकर फाटत है। हाँ, हाँ, देखावा। अरे सरवा ललचवा आवत है। हाँ। देखा, देखा, इनसे दूरे मारे ही। कहत रहन चुनकिया ससुर का मरहीने, देख ले, हाँ। अरे हाँ हो, अब लखत का हुआ, जाबा लेके हुआ। कहो यार, ई तो सरवा हमसे बहुत दूर मार देहेस यार। हाँ यार। मारा। रुका, हम मारत ही। अरे मोरे माई रे, कौन सार गुल्ली हमरे गड़िया में पेल देस। इन्हन सारन की ही जगह मिली खेले के। अरे मोरी माई, बच गए, रह जा सार, तोसे हम बताई थे। अरे सारे, तोको सब की जगह ना खेले के। कहो दादा, तोहका उहे जगह रह जाए के? जबान लड़ाऊबा, जबान लड़ाऊबा। अरे दादा, जाए दे, का मारता है? तोहार ग्रह चलत रहन है। अच्छा, हमार ग्रह चलत रहा, हाँ? काहे दादा तू हमें पेले हा? तहरा ग्रह चल रहा है। का रे, चल तोहरे माई बाप ले चल, चल। छिनारी कराए के छुट्टा ना आने। औरो बेटखो के बिटिया लाई गिरी पेंट घोरवाए खराब कराए दीन। औरो ना दिग्याड़ू। चार लड़के के बाप होइ गए हन, उनके इतना ना समझ में आए, दूसरे के सामान लेके आई कैसे घोरी। ए, ए, तोहार लड़के हन का? हाँ, हमरे लड़के हन। का भा, कौनो गलती करे हन का? हाँ, गलती करे तबे तो आई। का भा, कौन गलती करे हन? बतावा, हम डगर ढक जात रहे, डंडा लाई गुल्ली मारे, गुल्ली आई हमरे गाड़ी घुसुर गई। लेकिन तब इनका हम कुछ बोले ना, जब इनका गुल्ली दे लागे, फिर एक दाईं पेल देना। के कहाँ मारन भैया? मुँह न मारे ना। अब तू ही बतावा, हमार आँख दीदा फूट गई, कैसे देखी हम? अच्छा ठीक है भैया, तू जा घरे, हम इनसे मिलत ही। ठीक है, हम जाते हैं, लेकिन मारू जिन। हाँ ठीक है, तू जा। ठीक। का रे भगवती जोड़े, तू सुधरबे ना? अरे कहाँ हम बिगड़े ही जौन सुधर जाई? कहाँ ना बिगड़ा है तई? कतौ ई कह देते, कतौ ऊ कह देते, कतौ के गाड़ी में गुल्ली मार देते। का रे भगवती गढ़ ते इतना बउरा गया, तोरे इतना चपवास बाढ़ी रही ही, बिना कहे सुने भगलू खिंगे रह पूड़ी खाए, और तोरे पूड़ी खाए के नतीजे देख हमको बर्तन माजे के पड़त बा। अरे अम्मी रे, हमका पुड़िये खाए ओकरे खिए केतना दिन होइ गया, और तई आज बर्तनवा माजत है। हाँ, हमहू पता है ओकरे खिए निकासन बीते ढेर दिन होइ गया, लेकिन तोरे खाए के वजह से ना हमका बर्तन माजे के पड़त बा। और अब हम बर्तन ना माजब, तहिन खाए रहे, तहिन बर्तन माज। अरे अम्मी, तहूँ चली गई होते। दी गाड़ू जबान लड़बो, चल बर्तन माज। हाँ। अबे का लखा तो बर्तन माज जल्दी से। माजत तही। जल्दी जल्दी हथवा चलाए रहा। चलावत बाटी। अरे रोज रोज करेलू झगड़वा ए गोरी हो, कमइबै ना त खइबू का मोर फेफड़वा ए गोरी हो। ई का हमरे बेटवा से बर्तन धोवत बा और अपनो बैठी बा, रही दे तब इनका हम बताई थे। कस बेटौना, तै बर्तन माजत है? का लखत है? जल्दी जल्दी हाथ चलाओ, हम समझ लेते हैं। हाँ, पूछा, का पूछत है? हाँ? अरे, काहे ऐसी बर्तन धोवत हूँ? भगेलुआ के माई लग रही अपन डेग, ए नदी गया हूँ, इतना बह गया है, बिना कहे सुने को रखिए गरम पूड़ी खाए। ओकर माई हमका ताना मारत रही, तोर बेटवा आ रहा खाए, उस बर्तन में जाओ, ई खातिर मजावत ही। का रे, तै बिना नेवता पूड़ी खाए के रहे? अब का करी, झूठ बोली कि सही बोली? चल तई झूठ बोल दे। बाबू, हम बिना नेवता के नाहीं गे रहे, भगेलुआ हमका नेवता देहे रहा है। का रे, उही तो निकासन रहा ना, उ तो के कम नेवता दे देहेस। उही के निकासन रहा है? अरे बाबू, ओकर बड़का भइयो देहेस। भगवती गाड़ू, अकेला ही हवे के, ओकरे और भाई नाहीं हन। अरे मोरी माई रे, बहुत बकायदे फंस गए ही। अब का करी? का सोचत है? जल्दी जल्दी बर्तन माज। बाबू हो। का बाबू हो? माजा, माजा, और रस को बढ़िया से माजा। अब तू जानता ही है, तोरे महतारी के सामने हमार ना चलता ही। यूपी में कल बारिश होगी और कहता भी होगा। हैं? अरे सर, उत्तराखंड में तेज बारिश होने के कारण 1.5 बीघा खेत खराब। अरे सरवा, कहीं यहाँ 1.5 बीघा खेत खराब भवा है। अरे जब बरसे के रहन है, और कतौ बारिश होत का खेतों में बारिश देत। और आपके भी घर बारिश होने की संभावना जताई जा रही है, कृपया करके वहाँ से हट जाइए, नहीं तो कहता भी हो सकता है। अरे सरवा, एका कैसे पता हम बहरे बैठे? लागत में देखत ओखत में का कटौ से। हे, तोर स्कूल खुला है? का करी हम? का करी हम? पढ़े न जाबे का रे? अरे बाबू, हम जाते तैयार उैयार होई। आज अम्मी के ना नानी खियाँ लिया के जाबे। का रे भगवती गाड़े, का करते हमका नानी खियाँ लिया के चलबे? अम्मी रे, नानी खियाँ से फोन आ रहा है, नानी बहुत तेज बीमार है, चल उनका देख आओ, ना तुम्हारी ओर यही तो। अरे का भगवती गाड़े देखा, हमरे माई जीते मारत बा, हमार माई काहे मरे, तोर माई मर जाए। चल ठीक है अम्मी, हमरे माई मर जाए। हमार माई ऊ और एकर माई हम, एकर मतलब हमहिन मर जाए। नहीं, नहीं। अरे तोर माई काहे मरे, हमार माई मर जाए, काहे से बुढ़ाई गई ही ना। हाँ, तबे तो कहत रहे, हाँ, आवा चला देख आवा। नहीं, नहीं, अबे ना चलब, बाद में चलब, तै जा पढ़ाई। हाँ, ठीक बा। हे बाबू हो, हमरे किताब नाय बाटे, पैसा दे दे, आज जाए कितबिया खरीद ले, बिहान से स्कूले जाबे। किताब नाय बाटे? हाँ। तो कैसे इतना दिन पढ़त रहे बिना किताब के? अरे, दूसरे वाले से टीप टीप पढ़त रहे। अच्छा। हाँ। ले, पैसा देत ही, जा लाई ले। ले, 5 रुपया है। हाँ, वो तो हमहू देखत ही, हमरे हुआ खाए। हाँ, देखे के नाय, जितना पैसा लागे किताब के ले ले, ओकर बाद जितना बचे कुल हमें ले आके दे दिया, ठीक है? ठीक बाटे। हाँ, खर्चा जिन करा। बाँटी हो। बाँटा, बाँटा। शिव भाई, अब विशाल जाता है। तीन जने में खेले में मजा नहीं आए, उनका बुलाओ तब खेले में मजा आए चार जने में। सही कहत हा। ए विशाल! हैं? इन्हन सरवन केस बुलावत हैं? का बा? आवा, आवा। रह जाए, आवत ही। जाई देखी तो का बात है। का बा भाई साहब, केथा खातिर बुलाया है? कहाँ जाता है यार? आओ बैठा, जुआ खेला जाई। हाँ, हमहू खेली। आओ बैठा। चला, एक दाईं हो जावा जाई। चला। चला, कितने कितने के होए? 100-100 के। 100-100 के? हाँ। चला, रखत जा अपन अपन पैसा। चला। चला। हे, जीत गया, जीत गया, जीत गया, जीत गया, जीत गया। चला फिर से। चला। अब की दाईं 50-50 के। 50 के? हाँ। चला ठीक है। का भैया रे, उधारो ले ली? नहीं, नहीं, उधार वाले सिस्टम ना है भाई साहब, पैसा अपने लगे से निकाला। चला, ए, 50। रखा हो मोटू? हाँ, हाँ, रखत ही। ए, 10 रुपये कम दीन है। हे देख, 10 रुपये के सिगरेट खर्चा करके बैठे बाटी, कम न देई। अरे सरवा, ई 10 रुपये अपने खातिर खर्चा केस का हमरे सब खातिर, जौन 10 रुपये काटत बाटे? ये देखा, 10 रुपये कौनो छोटी मोटी रकम ना हो, ओमे एक जीरो लागत है। सीधे से रख दा, नहीं तो मार चकरकंदी नहीं गिर जाबे। ठीक है, गरमा जिन, रखत ही। ससुर नहीं के, अपने आप को बहुत ज्यादा बुद्धिमान समझत रहे ना। चला, चला। हाँ, चला। अरे मिले बिना ये जान घर में अकेले बैठ के रोवाथी, हकीकत में नाही सपना में तोहरे साथे सोवाथी। आई, ई फैचा के बेटौना है, रह जा ध्यान से देखी तो। अरे सरवा, ई तो फैचा के बेटौना लागत है, लेकिन ई सरवा गजेड़वन के सथवा जुआ खेलत बाटे, जुआ खेले लाग। रह जा सारे, जात ही तोहरे बाप से बताई था, तब तोहार पेलइये करही हो, ससुर नहीं के। ई हम आपन छनिया इतना ठोकत ही, तब भसकी आवत है। रह जेतै अब की बार नई छान छाऊ। हे फैचा भैया। का भैया? तू अपने बेटौना कहाँ भेजे हा हो? हमार बेटौना कहा स्कूली वाला किताब लइके आवा जौन पढ़े जात हा। अरे वो किताब लावे ना आए भैया। तब कहाँ गवा? अरे जौने ओठम जंगलों में ना, टिडिया के मार के फेंक ना दिन रहन गजेड़िवन। हाँ, हाँ। वही जंगलों में गजेड़िवन के सथवा जुआ खेलत बाटे। का बात करता है? अरे भैया, हम मजाक तो करित ना, ओकर तुहू जानते हैं। अगर मजाक करत होबा नहीं, पिड़हिया लाई मार पर मुड़वे फाट जाए। अरे मुड़वा के बटी छोड़ा, मार दे तू, हमार गड़ियो फाट जाए। आओ चला पहले तोका दिखाई दे। भैया हमरे लड़के हैं, हम उनका ना आईएएस पीसीएस के तैयारी करावत ही। बिहान आईएएस पीसीएस बन जाए, तोका सबको पूछब ना, ना चाची? चाची? अरे मतलब कि भौजी, सही कहत ही ने? हाँ, हाँ, आप सही कहत हैं। हाँ, हाँ। हे देखा भाई, तोहार बेटवा गुंडा गुंडी के साथ पकड़त है। अब हमका लागत है तोहार घर हमका छोड़े के पड़े, काहे से कि हम संस्कारिक आदमी यही जनते ही है। हाँ, हाँ, जानता ही, लेकिन एक काम करता है, चला दिखाई दिया। आवा चला। हाँ, चला। आवा। ले। ले। जीत गया, जीत गया, जीत गया, जीत गया। अरे सरो के। ज्यादा खुशी जिन हो, ठीक है? जीता ही खुशी होबे करबै। अच्छा, ई बताओ, अबकी कै के होए? यार, अब हमरे पास पैसा नाहीं बाटे, 500 रुपये बाटे बस, हम खेलब ओलब ना। हम तो कहत ही, चला खेला यार, की जान जीतिन जा, 500 का अगर लगाउबा, तीन जने ही, तहार वाली लिहे 2000 होइ जाए। हाँ यार, सही कहत हा, की जान हमार किस्मत ही चमक जाए तो। और का, किस्मत आजमावा यार, जुआ है, जनता ही है। चला रखा। चलो, निकाला। चला, 500। ला 500। ला 500। रख भैया तहूँ। हाँ, रखा। 200, 300, एक 400, चार एक 500। वाह, देखा वाह, उ तोहरे बेटौना है ने? अरे हाँ यार, उ तो हमरे बेटौना है, लेकिन सार का सेकंड कम्मा होइ गवा। वाह शेर वाह, अपने बाप का नाम रोशन करत हा, अब महतारी के। रह जेताऊ, आज इनका ससुर का बिना हाथे गोड़े कर देब। हे, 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 सुना, इनका हियाँ जिन मारा, नाहीं वह देखे ना भाग जाए। अपने से बुड्ढी बुड्ढा आदमी ही, पकड़ पाउब ना। चला घरे, इनका जब अइहैं ना तब बांध के मारे होए। हाँ, हाँ, तू सही कहत हऊ। भाग के जइहीं कहाँ? अइहीं घरे। आवा सारे घरे, तब तोहका हम बताई थी। ई सब घरे के संस्कार है। आओ चलो भैया, वहीं ओर हमहू चलते हैं। चला। चला हो। तू चला। ला। ल्या। ल्या। ला। एकवा बचा ही। जीत गए, जीत गए। यार भैया, अब हमरे पास पैसा नाहीं है, हमार 500 रुपयो दइ देता, नाहीं त हम घरे मार खाबै। ये देखा, चाहे मार खा, चाहे गरियावा जा, हम जीता पैसा भाई साहब देब ना, बस जान ला। हे भैया, तू हिन देवाई देता नाहीं। ए जाता राजू, का दिमाग चाटे यहाँ? का हो, तहार से जेबा भरी है खाली, खेलबा के चली? भैया, खाली है। तब एक काम करा, निकला यहाँ से, निकला। ठीक। जा, जा। चला, वो निकले यार, हार गए। चला भाई साहब, आज जीत के भाई 2-3 हजार रुपया। चलते लेके ठेका पे मारब 70 वाला, ओकरे बाद चखना मंगवाउब मुर्गा। हे, हे, इधर आओ, इधर आओ। किताब कहाँ, किताब दिखाओ। और जो पैसे वापस आए, पैसे दे। ससुर दे, देख मारी। कैसे अब चलब, हम तो लंगड़ी होइ गए। अरे मोरी माई हो। का बाबू, मारे अम्मी गोड़ो ही तोड़ डाला। चुप रहू अम्मी, चुप रहू। बाबू अब तोका अस्पताल में लिया के चलिहीं, तोहरे गोड़े में सरिया डलवा दी। लिया जाइए, जब गोड़ा सड़ जाता है। अरे बाबू, लिया के चला। लिया चल, लिया चल। ला, लिया के चला। अरे हम ना उठाई पाउब, बुढ़ापा आदमी, उठा, उठा, लिया चल। ठीक बा, आवा माई।